बीरन जुवई चल चलई भूतवा या परेतवा रे ना, गुरु लइके बैठ जाए, अटकाया तू का समिया रे ना। अरे का भवा भैया, का भवा? अरे यार, बैठे। अरे, एक निकाल भाई, तै बैठे। यार, हे माइया। अरे। का होइ गए हमार भैया? का भा बेटवा? ए हा, का लेबा, का चाहत हा? हम बरम ही, बरम, बरम थान पहलवान। रावण के रहे ना, हमरे देवथाने पेशाब कइ देहे ना, हम पकड़ लेहे रावण के, ना छोड़ब, ना छोड़ब। हाँ, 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 हाँ। अरे यार, शांति से बैठे रहा यार। हाँ। शांत हो जा महाराज, शांत हो जा। का लेबा, का चाही ता का महाराज? हमका 10 भैंसा चाही, सोने के मुर्गी चाही, सोने के सुअर चाही, एक लोटा पानी चाही, उहउ बिना लोटा वाला। हाँ, जल्दी से जौन जौन मांगत है ले आके दा हमका। ए भैया। हाँ। चलता बेटवा बड़का ओझा के लगे ले चले, कौने तारा में जो ओझा रहत है, हुएँ चलता, ओहे शांत करिहे। चल ठीक है, हम आए लिया चलते वहीं मगुआ करा, वहीं बैठे थे नहीं जने ओझा। हाँ। वहीं लिया चलते तलब लोग लगा वहीं। हाँ? कौनो ओझा के बस के नाई बाटी हम, बहुत बड़ा थान पहलवान है। अरे। हाँ? हाँ! कितना बड़ा तू उ होबे, लिया चलते वहीं सब सही हो जा। चला, चला। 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 हाँ। चला, ओझा। झूठ बोले तू झूठ की मैं जाके थान के बहादुर लेके बैठ न जाए, तू झूठ की लेके दी, तू झूठ की मैं, तू झूठ की मैं थक गए, कहाँ पे हो ये तू झूठ की आई के? बहादुर लेके बैठ जा, भूत प्रेत कितना हो, कोई आसान छोड़ के फांसी लेती है, वतन छोड़ के बहादुर बैठ जा। ए महुआ का बीर पत्ता बीर बाबा जौन कुछ होया, सही सही नहीं, झूठ झूठ नहीं, पलंग नहीं, पलंग लेके, एक पलंग तोड़ा, चार पलंग बनाए, पता पे आके पहुँच जाते हैं, जो हाथ जोड़ के बहादुर मैं अगरबत्ती लेके तें थान दिखा के बहादुर तीन जून की पूरी मान देवता है, तीन जून की मैं क्या, जरिए तीन जून की कलकत्ता की रानी बंगाल जादू करनी को मैं को मच्छर की तेलिया मसान की कोपमनी मैं काशी की मसान जाम का खाड़ा लेके बैठ जे बहादुर तीन जून के दिल पे लेके आके। अरे यार भाई, ये लिया है क्या? हाँ। नहीं तो यार, शांत रहा, लिया चल भाई। हाँ। हाँ। बैठे, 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 बैठे। हाँ। अरे बैठे। हाँ। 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 सही से बैठे। हाँ। सही से बैठे, सही से बैठे। हाँ। स्थान लीजिए, स्थान लीजिए, हाँ। स्थान लीजिए। हाँ। बैठ जाइए, स्थान लीजिए। हाँ। हाँ। क्या तकलीफ है बालक को दिया है? हाँ। तुम कौन हो? हाँ। क्या है? हाँ। कौन सा स्थान है? हाँ। कौन चीज है? हाँ। बोल। हाँ। सही से बोलो। हाँ। क्या है तू? हाँ। तू। हाँ। और हाँ। खबरदार। बैठा रहा। शांति से बैठा रहा, ना बैठा रहा, शांति से। हाँ। ओए पिशाच। हाँ। पिशाची मंत्र हो जाए, अभी जाके जादू गए, मिलन के ख्याल करके पिशाच लेके बहादुर बैठ जा, छू इतनी दूर की थान। हाँ। हाँ। बैठ जा, थान। हाँ। तू के है? के है? होश में आ जाओ। ओम ह्रीम प्रीम धियागी विराजली स्वागी शांतरी के रत्नी की मांतरी की तांतरी। तुम कौन हो? किसका स्थान है? कौन से पहलवान है? कौन से तान है? कौन से मराठ है? तू के है? हंसो मत। मैं जो पूछ रहा हूँ, मैं पूछ रहा हूँ, उसी बोलो। तुम कौन हो? हम बरम हूँ। बरम है? बरम। कहाँ के? अरे देहात के थान ही, देहात के। देहात के। स्कूल कोई तारा के। कोई तारा के? हाँ। थान है? हाँ। थान है, बरम है? अरे बरम ही बरम। का चाहत है? हमका सोने के सुअर चाहिए। तोका गधा देब, चढ़े की सवारी। अब बोला आगे। सोने के मुर्गी चाही। तोका बिलाई के मुर्गा देब, उड़े क्या आकाश में लेके उड़े। और बोल। हमका 10 भैंसा चाही, खून पियब। 10 रुपया तोका मिले, घूमे बाजार के, बाजार जाबा घूमे, 10 रुपया मिले। हाँ, 10 ठे बकरी चाही, मांस खाबै। मांस खाता? हाँ। कौन बरम है तू जो मांस खाता? बरम मांस नहीं खाते हैं, पठान मांस खाते हैं। बिना सामान मिले हम रावण के छोड़ब ना, रगड़े के मार डारब। बहुत ज्यादा जोधा होइ गया है। हाँ। ए बालक, दो तनी अपना, इनका भूत उतार। लगा पीछे पे पाँच। अबे, क्या भूत अरे, अरे, ओझा, रुक जा। अब आ लाइन पे। आ गया लाइन पे। हाँ। चल, छोड़ बालक पे। अब आ से पकड़बे ने का? पहले पूछा रावण से कि हमरे देवथाए काहे जाए के पेशाब करे ना। हाँ, बालक जो होता है, का वो जानता है कि तुम्हारा थान है, जानता है, नाबालिग है, बच्चा है, चला गया भाई जी, जैसे नहीं कही जाए। हम कुछ नहीं जानी, 2 साल के भूखा पियासा बाटी, अब मिला है मौका तो हमका कुल चाही, तबही छोड़ब। ले, एक से है ले ले, फूल, धान, लवांग, एकर सब ले ले, अगरबत्ती, कपूर, तोका कपूर जला देते, सब एकर सूंघ ले। और सोने के मुर्गिया? मुर्गी मिल जाए। सोने के अंडा चाहिए? तोका पैसा मिल जाए। पैसा ना चाहिए ओझा। देख पहले, हम तोका जानते हैं, हम देख पहले, अब ना पाऊंगा बिसन लाठी, तो कमाई ठीक हो जाए। जा रे गुरु आई रे ना, भैया सुनी लेता, अजु मोरिया रजिया रे ना, बीरन कहाँ तू बुले, आज मोरिया गुरु आ रे ना, आधी रति ऐसे थोड़ा पद मिलो तनावा रे ना, बीरन अजु ऐसे लेता, लई भूतवा यो परतवा रे ना, गुरु लइके बैठ जाए, अटकाया तू का समिया रे ना। बाजू सुनी ना लेता, अज मोरिया दिया रे ना, झूठई की है तू, अज वही वो झई आई रे ना, फिर आए कोली ना देता, और मुर्का थमिया रे ना, बैठ तीन जून की मजाक, तीन जून की थाले के भाजू खा रहे, सब छोड़ दे गिना तक। बोल, बोल, छोड़ भैया तीन जून के लेके हाथ जोड़ के बिनती की, जहाँ पर हो बहादुर तीन जून के लेके जा। गाली नहीं, बिना लाए का, हाँ? हाँ, भैया उतार ले। वो चल गया, होश में जाइए, होश। ठीक है। एकदम होश में है, लेकिन ठीक, जगह ठीक कही तो सही। आराम कही जाता है, लेकिन 50,000 रुपया लागे। ठीक है, तू आराम कर दे, हम तोहका पैसे दे, तू पैसे के टेंशन जिन ले तू। हाँ, तो तुरंत हम रुपया ले, 50,000। हाँ, तुरंत दे। अब हम सामने तोहका। खड़ा हो क्या ना बोले, तो उसे ना चीन्हे, तब हमको बताया। ठीक बा, ठीक बा, तू आराम कर, हम तोहका पैसे ठीक है, हम उतार ले। हाँ, एकदम आराम हो जाए चाहे। देखा, ई सब हम भूत पकड़ के थान एकदम जितना पठान है ना, एका सब हम पकड़ लेते ही, हाँ? भूत पकड़ के पूरा एकदम चौगरदा जितना है थान अगोर लेके, बाद तीन जून की हाथ जोड़ के बिनती करी, अगरबत्ती लेके, थान लेके, बहादुर पूरा फूल लेके, आकाश में बैठ के बहादुर जाकर पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण आकाश पाताल धरती आसमान के फूल लेके, अब बैठ ले जाके भूत उतार के लेके बैठ जाए बहादुर तीन जून के मैं साथ के साथ। चाहे थान हो, चाहे पहलवान हो, चाहे चखाताई हो, चाहे दादा हो, चाहे सुन बेटा, सुन। महाराज खूब सही कहते हैं। हाँ, ब्लैक किंग उनकी। सब बोल गंगा की जय, बोल गंगा की जय, गंगा की जय, बोल, बोल। ए सेवक, दो डंडा लगाओ, पाँच बीच लगाओ, लगाओ। अभी आया है घाट पे, अब आया है घाट पे। लगाओ, ले अपना हक लेके जाओ। हाँ। ए ओझा, हम तो जात ही। लेकिन आज पकड़ेगी। एक रम पूरा पी जा, पी के चला जाओ, छोड़ दे, आज से स्थान किसी के लड़का बच्चा जाके पकड़ दे। इतने सस्ते में केवल एक रम पियाई के हमका भगावत है। 50,000 रुपया लेता है, चलते भाई। प्रसाद चढ़ाओ भूल तोहरे थाने पे। और सोने के मुर्गिया? सब मिले, 50,000 के ले। 50,000 रुपया के लेत ही। और सोने के सुअरिया? सब मिले। आ 10 ठे भैंसवा? सब मिले। आ 10 ठे बकरिया? मिले। सब प्रतापगढ़, सब बिल्टी का यहाँ खरीद के धरा। पहले बताओ तो जुगाड़ बनाओ। अभी सब खरीद के धर जाए, फिर बोलो तब हम तोका जिंदगी में। बड़ बहादुर, बड़ थान, शाबाश बहादुर, बड़ थान, बड़ थान, बड़ थान, बड़ थान। वाह, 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 घटर, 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 घटर। आइ गए पताल में। ओझा! हाँ। हमका और रम चाही। मिले। चलो, को होश में करा। हाँ। लड़किया को होश में करा। ठीक है ओझा, हम रावण का आराम दे देबे। लड़किया से पकड़े तू। एक हफ्ता खातिर छोड़त ही। एक हफ्ता ना, बीसन तैला मारब भाई। हमका एक रम पियाए के फुसलावत है, बहकावत है, अरे अब बाकी कुल अपने हड़प ले चाहत है। भाई से गोश्त मंगवाओ प्रतापगढ़ से, बकरी मंगवाओ इलाहाबाद से, फैजाबाद से मंगाओ, का कह रहे ने हो? मुर्गी के अंडा, मुर्गी, तो मुर्गी देब, मुर्गा न देब। मुर्गी ना चाही, सोने की मुर्गी चाही, सोने का। सोने की मुर्गी आए, तो हगे मोती अंडा। भगा, भगा, और हमका मरीज देखे जाए। छोड़ा का, छोड़ा बालक का। ठीक है। हाँ। हाँ। ए भैया, एका के है? ले, इसे उवार के ले जाऊँ छोड़। अरे, का माई? हाँ। हम हियाँ कैसे? तोका तो बरहमवा खींच के ले आई बा। बरहम? हाँ। अरे, कहाँ नौटंकी किए, सब के है नौटंकी वाला चोला पहरे हैं। ये तोका झरावे बरे ओझा बुलाए रहे हैं। कितना पैसा लेहेन? 50,000। 50,000? हाँ बेटवा, बहुत मूरख। कहो भागा तो 50,000 देहेन का? हाँ, 50 लाख दे तब तू ठीक होता। यो बता दे कि 1 लाख दे ना ठीक ना तो जान लेके तबे जाते। अब तू जिंदा ना रहता, मर जाता। ए बेटवा, खनवा सोने के मुर्गी मांगत बा, सोने के सुअर मांगत बा, 10 ठे भैंसा मांगत बा, 10 ठे छेड़ी। अरे माई, ई सब ओझा खेल है, दुनिया का परपंच दिखाए के, हाँ। आ जौन है, हम सब लूट लेते हैं। हाँ, गाड़ी के लेर निकल के भुलाई गया। बता, बता, चार जने पकड़ घेरा के लेके आवत है। जैसे सुअर, आज हम वही बतावत है कहानी हमका। चल माई, चल। दुनिया को ओझा आई यहाँ लुटेरा। यहाँ पे ओझाई करता हूँ, आज नहीं, 12 साल से करता हूँ। वाह भाई वाह, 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 वाह। वाह भैया। हाँ। अब मुर्गा आई जाए, सुअर आई जाए, खसी आई जाए, सोना खाती गदहा, इनका हम गदहा देब, गदहा ना, अब हम इनका घोड़ी देब। तो ऐसन करे, अब हम चले? हाँ, तू जाओ, जाओ माता जी को लिया के, बच्चा को लिया के जाओ। चलो, ठीक है। हाँ, चलो भाई।